अरे भैया, ई तो सही में तुर्रावलिया है। आय। अरे मोरे मैया, हमका केउ बचाइ लिया भैया। अरे मोरे ननई, हमका केउ बचाइ लिया माई। अरे तुर्रा वाली, का होइगा तुहैं? काहे तू सुसकत यहाँ? काहे तू हियाँ परी यहाँ? हेलो भैया, वीडियो का ट्रेलर देखिन, मजा आवा? पूरा वीडियो देखिए तो आपका और मजा आए। तो भैया, आप देर न करें बिल्कुल, पूरा वीडियो देख लिए और मजा ले लिए। आपका वीडियो अच्छी लागे तो वीडियो का लाइक कर दिए, और अगर आप हमारे यूट्यूब चैनल पे पहली बार आए हैं तो मेरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लिए। तो चला भैया, फिर आज के वीडियो देखा। धीरजवा, का वा माई? अरे बैलरऊ, 8 बजे के जून होइ गए, दिन कपारे चढ़ि आवा, कुछ बनबो उनबो करे कि ऐसे झूरे झार रहे? अरे माई, अब काव बताई, काव बने, काव न बने, हमार तो कुछ खाए के मन ही नाय कहत बाय, गटैया तक बोझा बाय। तू अपने ता जौन मन कहा तौन बनाए लिया, हमार चिंता छोड़ दिया। अरे पगौती कटऊ, यस तू काव खाए ले यहाँ कि तोरे गटैया तक बोझा बाय, तोर खाए के मन ही नाय कहत बाय? अरे माई, तुम ही जनबन की हू। अदहिजरऊ, ना जानन तब त पूछत हई। अरे माई, कलिया हम संझवा के भुलाए के चला गए रहन मघुआ खिया। अब मघुआ के मेहररुआ एठी तलाई उलच के तलहा मार के लाए रही, और वही तलहवा का फोर के घमो में खूब बढ़िया झुरवाए रही। और वही का ऊ बढ़िया से नून मिर्चा मसाला डाल के बनाए रही माई। और हमें खाए टाए पूछ लिहिस, और हम इनकार नाय कर पाएन, बैठ गएन खाए माई। फिर गटैया तक कचर के खाए लिहन, और वहीं तक वह गटैया तक भरा बाय, खाए के मनई नाय कहत बाय। मुँहा कहीं मिठास मिठास स्वाद आवत बाय, दे तलाइन तलाइन गंधात बाय मुँहा। तू भगवती कटऊ तलहा खाए का आया? हाँ माई। पाट भगवती काटे। का भा माई? अब भगवती कटऊ का भा काव? संझक तू तलहा खाए का आया और हमसे ना बताया और बिना नहाए धोए हमरे लगे वल्ली गया। हाँ। हमसे गलती होइ गई माई, हमें माफ कर दिया। पगौती कटऊ, हमरे लगे माफ वाफ करे कौनो गुंजाइश नाई ना। सीधे बल्टी लोटा ले लिया और नहाए चला जा। हाँ। ठीक है माई, नहाए चला जात है। सुसका ना बेटा, सीधे चला जा। जात है। फिर सुसकत बाई, ना मानत बा एक दाय कहे पे। अरे मोरे माई, अरे मोरे बपई, अरे मोरे ददई। का रे, अमही तक त सुसकतई रहिस, अब करनो करे लागिस? माई, हम ना कारण करत हई। तौ के कारण करत बाई? हमें नाय पता बाई। हाँ? अरे या मोरी माई आई, अरे या मोरी ददई आई, अरे या मोरी बपई आई। ई तो कौनो मेहरारू क आवाज आए रे। हाँ माई। चल देखी तो कौन मेहरारू आए, आए के अपने पिछोरा सुसकती बाय, आखिर का होई का बा ओका? ठीक है, चला माई। अरे बपई रे आ, अरे पुतई रे आ। माई, ई तो हमें तुर्रा वाली क आवाज लागत बाई। अरे नाही, तुर्रा वालिया हियाँ कहाँ है अपने पिछोरवा रोए, उ जैसे कि धान बैठावे, कजरी गीत गावे और डीजे डांस करे में बिजी बाई की। तू अम्मा चाहे जवन कहा, लेकिन हमें पक्का तुर्रा वाली लागत बा। अरे चला अब्बे देख ली थी, ओमन लागे लगावे काव बाय। अरे या मोरी माई, अरे या मोरी बपई, अरे या मोरी ननई। अरे भैया, ई तो सही में तुर्रा वाली आय, आय। अरे मोरे मैया, हमका केउ बचाए लिया भैया? अरे मोरे ननई, हमका केउ बचाए लिया माई? अरे तुर्रा वाली, का होइगा तुहैं? काहे तू सुसकत यहाँ? काहे तू हियाँ परी यहाँ? अरे गोरहर की बहनिया, हमरे साथे बहुत बुरा होइ गई ना। अरे तुर्रा वालिया, तोरे साथे का होइ गई ना? तोहारी हलतवा के की ना? अरे गोरहर की बहनिया, हमार मनसेधुआ हमें बहुत मरला, हमारी हालत कर देला। बहुत पिराला, बहुत दघाला, बहुत दुखाला, बहुत मरला। अरे तुर्रा वाली बहनिया, तनी तू उठ के बैठला, हमें साफ साफ बतौला, तोरे साथे काव काव भइला, तब हमें समझ में आउला। अरे गोरहर की बहिनिया, हमरे साथे बहुत बुरा होइ गई ना। हमार मनसेधुआ हमें बहुत मरला। ओकर चक्कर हमरे देरौनिया से चलला। हमें एक्कौ ना जनला। वही की ताईं ऊ कुदारी के पासा निकार के हमें खूब पिटला। कन्हैया, कन्हैया भूख डरला। कन्हैया हमार बहुत दुखाला। तुर्रा वाली, तू काव कहा चाहती हा कि तोरे मनसेधुआ के चक्कर तोरे देरौनिया सथवा चलत बाय और तू ई बात जान गया हा? एक ता तो तोर मनसेधुआ मारे बाय। आही रे दैया, बताओ भैया, इतनी सुंदर मुंदर, इतनी सीधी, इतनी नीक, इतनी स्मार्ट मेहरारू ई, एका छोड़ के इनके पति दियो, पगौटी कटऊ, कौन अंते मुँह मारता है बताओ? गलत करता है ना भैया, गलत करता है ना? एक बार हम कही थी कि मर्दे की जात बहुत हरामी हुअत है, बहुत हरामी हुअत है, लेकिन वो जनते ना कि मेहरारू के जात उन्हों ज्यादा हरामी हुअत है। चलत हई हम, और मारे हैं हमरे सहेली तुर्रा वाली का, तो उनका हम खोपड़िया फरुआई देबै, उनके दोनों जने मा बैठे ना देबै। हम चलत हई, आजे लड़ाई देबै। ठीक है, चल बहनिया। हमार देवरानो पगौती काटो, अपने खूबसूरती के चलते हमरे पति देव का फंसाए हैं, उनके हाथे हमें मरवाए हैं, तो हमहू आपन खूबसूरती उनसे 10 गुना ज्यादा न बढ़ायन और अपने पति देव के हाथे उनका न कटवायन, तो हमार नाव ना तुर्रा वाली। फार के रख देबै जगहवा और कराई देब बवाली। तो भैया, ये वीडियो यहीं तक। आपका वीडियो अच्छी लाग हुए तो मेरे वीडियो का लाइक बढ़ाई दिए और आपका ये वीडियो के पार्ट 2 मिले भैया, थोड़ी सब्र रखें, बस जाए के कमेंट बॉक्स में आपन इच्छा फरमाई दिए।